भैया, नमस्कार। कमलेश भैया। और कमलेश भैया, का हाल है? बढ़िया है, और ठीक ठाक है? सब बढ़िया दादा। अरे, ई साइड तोहार भाव नाहीं मिलत है कमलेश भैया। चरचरान देहवा, हमर का बात है, एकदम से टूटा पड़त है देहवा हमार। अरे, तो मने वैसे मजाक है। देखा तो भैया, कड़ुआ के तेल लगाए हैं, तैसे चमचम, चमचम चमकत है। अरे बाप। सांप लौकत हो, का बात है? नीक लागी थे। अरे, ऐसा खटारा सांप। सरसों का तेल लगाए हैं, कड़ुआ वाला। हाँ। तुझसे बताई थे भैया कि ई देहिया हुइया जान तो ऐसे बन गा है। हाँ। सुबह उठी थे और कम से कम 300-400 डांटे, दे गमागम, दे गमागम। दे गमागम, दे गमागम। हाँ, नीचे हथवा के कैसे ना? कसरतवा करत हो तू। या, देखते हो ना, ऐसे हथवा के ली थे, नीचे ये जमीनिया में ऐसा है। हाँ। एक, दो, तीन, चार, बस, ऐसे रह दे, रह दे, खड़ा। 300-400 डंड मारी थे, हाँ। तभी देहिया बना है। और तुझे पसीना ना निकला आवत है भाई। अब ई साइड तो दिन के दिन तू फोन में बहुत बिजी रहत हो भाई। अरे अब का करी, मेरी गुआंडा कहे हुए। हाँ। लैला हमार। अच्छा। हाँ, हम देखे ना है, लेकिन लैला नाव अपन बताओ दिए। कहाँ के गुआंडा का? गुआंडा के हुए। अरे गुआंडा के हमरो हुए। तोहार? हाँ। तब कहूँ, और सुनो हमार बात, पर फोन किहिन। हाँ। और वहीं से नहीं बताए थे, ये हमें बतवाने न उनसे, हाँ। कि बिल्कुल जान ले, वो बौरान ही है। हाँ। और कहा थी कि कहिया आइबो, कब मिलबो, कब मिलबो। हम कहें, ठीक है, हम तो भैया परसों जाई थे मिले। कहाँ? गोंडे के हमरो हो दादा। हाँ। अरे, हमरे दोनों जने यार दोस्त वही रहन बैठा। हाँ। अब उनहु बतवात रहे, हमहू बतवा रहे, तब कहे कि परसों आवो, हमार वाली कही, तब इनहु अरे ये कही कि यार। हमार दोस्त आवत हैं। अरे तब का, अब तो पाँचों उंगली घिउ मा है, अब कौन दिक्कत है? एक काम करो। हाँ। ये तोहरो गोंडक होए। हाँ। तोहरो हुए, हमरो हुए। हाँ। तो एक मोटरसाइकिल निकल चला जाए। हाँ, बढ़िया। तीनों जने अपने अपने वाली से मिल आवा जाए। हाँ। ठीक है? अब हम बताते, हमार लैला तो एकदम हमें कति बिल्कुल जान लो बेचैन ही। पागल ही। हाँ, अब काहे पेट्रोलो बच जाई जब तीन जने मोटरसाइकिल चलाबी, हाँ, तो बच जाई। हाँ? हाँ, वो तो है ही है। तो चलो आओ चली घरे। चलो। और धड़ाक से पहिनो कपड़ा, हाँ। और चली हम अपने लैला से गोंडा मिल आई। चलो, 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 आओ, चलो। सबे तीनों चलो जने भैया। चलो। हाँ, चलो। पहले हियाँ से चला जाए पैदल कुछ दूर, फिर मोटरसाइकिल पर। हेलो, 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 हाँ, अवजिया जात है हमार? हाँ, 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 ठीक है, ठीक। कहाँ हो? अरे, हम यहीं ठिना तो बैठी हैं। कहाँ बैठी हैं? अरे, यही गोंडा चौराहवा पर यहाँ बैठी हैं। कहू रहा कि नहरिया पर किनरवा आओ, तो वहीं ठिना तो है न। वहीं बैठी हैं भाई। अरे आओ हमार राजा, कब से हम तोहार इंतजार करित है। हाँ आओ, के बोलत हो? ओ रमियस, आय हमार दादा, आओ करे जाऊ तुहें अब्बे, यही कुटिया में यहाँ अब्बे तुहें तोहार रगड़ित है कुटिया में यहाँ। आओ आओ, अच्छा ठीक है रखो, कोई के तबहिने से हमार फोन आवत है। हाँ, अरे रखो, तुझसे ऐसे कौन मतलब है, रखो। हाँ, ठीक है। हाँ, हेलो। के? हाँ, संदीप? हाय हमार दादा, हे हमार राजा, तू तो वही कनिहे से फोन करत हो, अरे चला आओ। कहेउ तो रहा, मने सिबरवे कहेउ रहा, लेकिन मुँह चलियो। हाँ, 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 ये गोंडा के हन, गोंडे चौको हन। अच्छा, अच्छा। आओ, आओ, ई नहरिया किनरवा आओ, बैठी है नहीं ठीक। हाँ, आओ। आओ, आओ, आओ। ए लैला। के हुआ है? या बैठी। अरे हम संदीप। अच्छा, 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 अब्बे जौन बतिया भा है। हाँ, जे तुसे बतुआत रहे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। और का हाल है? उन्हीं हो जे बतुआत रहे। हाँ, उन्हीं संदीपे हुए। और का हाल है बताओ? बहुत बढ़िया है। और बढ़िया है सब? हाँ, ठीक है। तबियत तबियत ठीक रहत है? हाँ, बहुत बढ़िया है। अच्छा। हाँ, बहुत देर कइ दिहो। अरे अब का करी, देर कइ देन, मोटरसाइकिल रस्ता में आवतन खराब होइगा रहा। हाँ, तब ही देर होइगा। अरे तुहसे बतिया हुअत रहा। ऊ दहिजरी पोत। के? के जाने कवन हुए। हाँ। हाँ, हम्मे परेशान कइ दीस। तुका बतावे के ना चाही? तुहसे कहेन कौनो फोन करत है, परेशान अरे अब हम्मे का मालूम रहा कि तोले कौन, हमने नहीं कोई तोरा अम्मा बापा के फोन आवा होई। नहीं, कोई रमेश नाम रहा। रमेश नाम रहा? हाँ। रमेश तो एक नाम है हमारे दोस्त हो, लेकिन ना, वो ना हो सकता। लेकिन एक बात है हाँ। कि हमार पेट बहुत पिरात है। तब दवाई ली जाई? नहीं, दवाई ना ले जाओ। हाँ। और हम दवैया धरे हैं घर में। अच्छा। तोहरे मुँह में काहे वो निकला है? का? वो मोछिया बनवाए हो? बा, मोछिया से ना, दाढ़ी छिलवाए के तब आए। वो ये मिला मोछ तोरे आवत है, वो बहुत बेकार। अब तो ये गलत है, कुल बहुत गलत है। तुमका खरते हम दाढ़ी बनवाए के आने, बताओ। तो बहुत नीक लागत हो। अरे, वो तो हम बचपने सन। नीक लागत हो। नीक तो हम बचपने सन। ए हमार राजा, बहुत नीक। तब का होई अब? जाओ, तू अब दूसरे दिन आयो। बा, इतना दूर आयन, तू कहते बहुत पिरात है। पेटवा हमार बहुत पिरात है, जाए दियो। तू दूसरे दिन आयो, हम फोन करब। अब उतना दूर आयन, फिर जाई हम अब। अरे, फिर कहत हो जाई, जाओ हमार राजा, बहुत जोर पिरात है, हम भाई चले। ठीक है, और का, तब चलित है। हाँ, जाए। ठीक। कचुआ आई दिहु तुहू मारियो। होल्ड रखो, होल्ड रखो, कोई फोन आवत है तब इन्हीं से। हाँ, ठीक है। हेलो, हाँ, ए हमार राजा, अरे तुहसे हम कब्बे नाई उ करित है। हाँ, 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 तो उहो ले आयो। काओ? अरे गोलगप्पा गोंडा चौकवा से। अच्छा, अच्छा। अरे हम तुहई नाई जानित है। हाँ, कमलियस। अरे हे हमार राजा, तुहसे बिना हम झुरान जाइत है। हाँ, हमरे आँखी महके जाने लियो, हमरे आँखी महके लाली झुराई गवा हमार राजा, और हमरे मुँह मा महके काजल झुराई गवा तोहरे बिना। हाँ, ओ हमार राजा। हाँ, तब वहीं ठिना तो बैठी। हाँ, आओ अब्बे, आओ, आओ। अरे, हमार बहुत चुरचुरान है। तब, हाँ। हाँ, हाँ, अरे टूटही खटिया ही एक ठो। तब, अरे तब का करे तुहसे कहिया, आओ अब वही खटिया पहिया वरदावन चूरी थे। आहा, ठीक है, ठीक है, आओ। अच्छा, कैसे आवत हो? ठीक है, आओ, वही सीपू करवे से आओ। हाँ, बहुत ठीक है, ठीक है, रखो। लैला, ए, या हमार छैया। तू ही पुनवा किया रही हो? हाँ, हमार राजा। दादा, आवत रहन, गोंडा चौराहा जैसे पहुँचन, तैसे पंचर हमार मोटरसाइकिल। अब तुझे बताई थे, तुझे बताई थे, यही घामे में चलत चलत, तर के पसीना तर, ऊपर के पसीना ऊपर। हाँ। ये तो कहो, एक जने बूढ़ दादा आवत रहे, उनके मोटरसाइकिल बैठन, कहीं कहाँ जाता, हम कहें कि हम जाई थे, तहीं हमें काम है बहुत जरूरी। तब वही दिया। तब चला, नहीं तो अबलिक तो हम कब्बे न पहुँच जाए। हाँ। अभी बताओ, जब लगा थे तोहर मोबाइलिया कैसे बिजी बताओ रहा? अरे वो फोन आई गवा। ओ भाई, ई कौन का ऐसी से निकसा तोरे घर लगा वो से? आवा रहा उनके पटीदरिया में। पटीदार के आवा रहा? हाँ, हाँ। ई बताओ कि तू का रोज रोज दिनों रात फोन, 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 फोन। कब से कहत हूँ, मिली थे, मिली थे, मिली थे। अरे यार, तो टाइम निकाली, घरा भरे झूठ बोले के पड़ता है कि फलाने जगह जाए, धमाके जगह जाए, तो तब आयन है। हाँ। हाँ। और हमें ई बताओ, ई अस्तो नहीं है कि तू हमें टिरकावत हियो? नहीं, नहीं, नहीं। नहीं, जैसे तू हमें बलाई हो, वैसे और कोई तो नहीं बलावत हियो? नहीं, हमार छैला, हम यस नहीं किहन है। ना, एका जान लियो, न झूठ बोलबो, तो फिर का जान लियो कि गोंडा वाले बड़े खतरनाक होत हैं। तोहरे इतना नीक कोई है नहीं। तो मैं देखा नहीं, पूरा देहिया भर अब एका जान लियो कि जब से चले ना घरा से, से तो वहाँ सर, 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 सारा। अरे अब काहे के नहीं? देहिया टूटत है पूरा। हाँ हो। एक जने रमेश आए हैं हमारे जोड़ीदार, उनका हम बजवे खड़ियार, कहीं कहाँ जातो? हम कहीं तई आई थे, हमारे बहुत जे पेट पिराते थे, जाई थे, हमारे मैदान निपट के आई थे। हम जाने रहे तू नहरे किनारे वहीं कोई खेतों में बैठी हो वो। हाँ, नहरे के काम ऐसी छाँ रहा तब चली आए। नहीं, ठीक है, बढ़िया। और का? और बहुत बढ़िया है। ठीक है? हाँ। अच्छा, तो ये बताओ कि मने कुछ आगे विचार है? हाँ, अरे बहुत आगे विचार है। हाँ। तब अहिने समाज जो लबल लबल। अरे, यही में ना शांति रखो, ये में लबलबाने ना काम होई। हाँ, होई। अरे, ये बताओ कि मने घर में कोई से बात करे के पड़ी? नाही, कोई से नाही, हम ही मलकिन है। तू ही हो? हाँ, कोई आवत तो नाही। कोई नाही आवत है, आई के, आई जे का होई, कई दिन जाओ जी, वो पूछे के होई, कई जो हमारे रिश्तेदार नातेदार होए, और बस का? अब और का? हाँ। लेकिन एक बात और है कि यार, ये बताओ हमें, तू आज हमें बहुत नीक लागत। हम? हाँ। आज हम कड़ुआ के तेल लगाने सरसों का, दही का इतना ही निकाल के, और यह खट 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 तरुइया पर ठुआकेन है। ओकरे बाद लड़को से कहेन अपने कि चढ़ी जा देहिया पर। चढ़ी जा? अरे देहिया पर एक मिला रहा लड़का, घरा हमरे, हम कहेन चढ़ जाओ, धइका कर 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 दौड़। दो तीन चक्कर उ दौरी से नसिया पूरा सम होइगा। अच्छा। अब तुझसे बताए थे हम कहें परफ्यूम वर्फ्यूम, सेंट वेंट मारियन है, तब निकसे न घरा। और बताओ? ठीक है, तब चलो। चौराहा पे जवन खाए के मन कहा है, हमार तो हम खवाई दी। मन कहत है। का? गोलगप्पा। भैया। हाँ भैया, तू कहाँ आई हो? अरे हम आए ना, हम अपने मालवा के लगा। कैसे? अरे हम का ना, मने का ना हो, कैसे मिले आए हो? लैला से। लैला? हाँ। लैला तो तोहरे नाव है हो। हाँ, हम ही। अरे तू ही हो। हद कइ दी हो। हाँ, इनहीं तो हुए। तब इन्हें कहाँ बुलाए हो? के का? अरे तू हमहू तोपियाए हो, इनहू तोपियाए हो, संदीपो तोपियाए, तू का करत हो आखिर? अरे का करित है? हमें तो लागत है भैया ना, राजेश, कि एक तो अनार और सौ ठो बीमार, यानी एक लैला और तीन छैला, हम, तू और संदीप। कसम से बताई थन भैया, हमार जीव इतना टूट गवा। का करी, वादा कई कई, वादा कई कई, वादा कई कई, आधा कई दिया था। आधा नहीं। कई नहीं है। अब तू बहुत नीक हो आई। नीक ना, बेकार। अब हमार दिमाग खराब ना कियो। एका जन। रमेश, एकरे चक्कर में पड़ियो ना। चालबाज मेहरारू ही है। जान पायो? तुमसे ठगी, हमसे ठगी, तीसर कोई मिली, वहू ठगी, जान पायो? अरे दादा, एक अनार सौ बीमार है। अरे दादा, एक ठो लैला, तीन छैला, हमारे बस के नाहीं है भैया। रमेश, एक काम करो, तुमका अगर बहती गंगा में हाथ धोक होए, तो तू धो नहाओ। ना, ना भैया। हम भैया किनारे न जाब। ना, ना, ना। कुछ नहीं। अरे हम इतना मोहब्बत कर रहे हैं, जमाना चाहे ये आलंग वालंग हो जाए, हम छोड़ी थी ना हम। अरे, ये हमरे आँखी के सामने, हाय रे दादा। रमेश, एक काम करो, हाँ। उठाओ, चलो बताई। चलो। अपने घरे जाओ, ये हमार राजा। ओ, ये ना, हट। आओ। अरे, कहते छोड़ दो। ज्यादा न, हम कहते छोड़ दो। नहीं। अरे, हम कहते यार, छोड़ियो। अरे, मैं फोकट के हूँ। फोकट के नहीं, उन्हों बुला लियो, हमरे दोस्त का, उन्हों संदीप को बुलाई, हमें बुलाई, ई का हुए? हम जाने ना कि ये सथवे। या कथो लैला, तीन तो, भैया चलो। चलो भैया। तू जाओ, तुमका तोहार अब का बताई, हम बौरान हैं जो तुझसे मिले ना चला। जाओ। हम कहे तो छोड़ दियो, हम कहे तो तू हाथ न लगायो का जान लियो। तू बहुत नीक। नीक नहीं, रमेश भैया, इनका पकड़ो, ये थोड़ा सा वो है। ना हम यार। भैया चलिए तो आओ, भाग जाओ तो बताइए। हाँ, ये बहुत धोखेबाज निकली, बहुत धोखेबाज निकली, अब ना छुओ मैं। राज गए।